अबे उठ के चला, चला, नहीं तो वहीं लागब लतिया, हो गया बस सही तू, जाने कि नहीं? तो हमका बहुत डांटो, तो हम लोटे लागब, जे हम बियाह कराइब ना, तो जान लियो, हम बियाह कराइबो कि नहीं तू? मोर बाबू से कही थे, मोर बियाह कराई दे, लेकिन बाबू मनबे नहीं करते। हमरा में का नी का खूबी नइखे बा कि मोर बियाहवा नहीं करावत हो। इतना बढ़िया हमार थोबड़वा हो, फिर भी ना बियाह करावत हो। अबे हमरा तो कुछ मालूमे नइखे कि बियाहवा कैसे करल जाला, ना तो हमहू बियाहवा कई लेई। और कौनो घर में सुनते नइखे। बताओ ले, का करी हम? मोर तो अभी बच्चा है ना, ई बिना तो कुछ मालूम नहीं चलता है। जाई बाबू से कही कि मोर बियाह कराई दे। जाई बाबू के लगे जाई तो। आज मोर कहबो जरूर कि बाबू मोर बियाह कराओ। एस छूछे जातो नहीं बनेला। कुछ गाने गाय दी। वो घड़ी कब आएगी जब हमार तोर होई गठबंधन। गुंजा रे चंदन, चंदन, चंदन। जाते ये मोर बाबू से कहा कि मोर बियाह कराई दे। का रे छितरुआ, कहाँ जात बाटे? कतौ नाहीं बाबू, तोहिन से हमरा के कुछ काम हौ। तोहका पढ़े लिखे जाए के नहीं बा, बस इहर उहर करे था। कौन काम बा बतावा हमका बैठ के। आवा बैठा। तो हाय कौन कमवा रहा? बाबू मोर बियाहवा काहे नहीं करावत हो? बियाहवा अबे पढ़े लिखे के उमर है तो है। अरे का मोर बुढ़ाई के मोर दुई दांत खसी खान निकर जाए तब मोर बियाहवा कराइबो? अरे बियाहवा होए भाई को तो देखब सुनब तो होए कि वैसे होए। अरे तो बाबू मोर देखरिया कराई देना। ठीक है, को तो हम देखब तो बताओ फिर तो को का, तो देखब चलब। बाबू देखवरिया में का पूछा था हुआ? यह पढ़ा लिखा है कि नहीं ना, ये पूछा जात है। अरे तब तो हम तो कह देब कि हम वही अपने खेतवा के तबेलवा में पढ़ीला रोज। ना सारे, ई खेते बारी के पढ़ा लिखा के पूछिए कि तबेलवा में पढ़ा लिखा पूछिए तो का? एका ना पूछेला बाबू? नहीं, एका नहीं पूछते हैं। हाँ। चल मो कह देबो कि स्कूलवा में जाइला वही बरगदही। हाँ, तब तो मनिहे कि हाँ ठीक लड़का है, नहीं तो फजिया ना करिहे थे। औरो कुछ पूछेला बाबू? हाँ, खेत बारी पूछिए। अरे तो सब कुछ। तो फिर मैं कह देबो कि हमरे गौना में बहुत खेत बाड़े। गौना के सारे नहीं मारे, आपन बतौबे की। अच्छा। हाँ। तो ठीक बा बाबू, आप मोर खेतवा केतना बाटे? खेतवा तोरे जान तो है 5 बीघा। इतने में चल जाई कमवा मोर? हाँ, इतने में हो जाए कि बियाह। चल ठीक है बाबू, इहे कहबे। अब बाबू, लड़किया सुंदर रहे तो? हाँ, सुंदर रहे तब बियाहवा होए। हाँ। हाँ, और का? तो लड़किया से हमहू कुछ पूछबो? और का? हैं? पूछ ले, तू पढ़े लिखे है कि नहीं? हाँ। तब पूछ ले है आपन। ठीक है। तो बाबू, मोर ससुरिया कौनी मुँह होई? तो हाँ, ससुरिया ही उत्तर मुँह होए। उत्तर? देखा वही मुँह। तो मोर दुल्हनिया तो कबो नहीं देखात बाबू। अरे तो चलबे तब देखाए कि हियाँ देखाए? तो कब चलबे बाबू? नहीं, चला भी है, जानत हवा, चैतवा के बाद देखब। चलो ठीक है, तब तो हम अपने छनक्की भौजिया से बताए दी ना कि मोर देखवारी होए। हाँ, हाँ, बताए दिया, देखवारी होए, बाबू हमरे देखे दिए हम, ये उत्तर हूँ। ठीक है बाबू, हम जाबो, छनक्की भौजी से बताई देबो, हाँ। जा, तू तो आजमगढ़ में रह रह के बर्बाद हो गया, वहीं के भाषा सीख लिया। ठीक है बाबू। बाबू, तब हम जात है, हाँ? हाँ, जा, जा, बता जा। मोर तो बियाहवा तब हो ही जाई, बाबू तो मानिन गइल बा। हाँ। यही पे गाना गाय दी, रसगुल्ला के फेल करत हो सढ़ुआइनिन के गाल मोरी ससुरारी में। भौजी तो हमरे बहुते मजाक करेली, ओका तो सब मालूमे होई कि मेहररुआ से का सवाल पूछा जाला। भौजी तो बैठी बाड़ी हने। का हो छनक्की भौजी, तोका देखवारी के बारे में कुछ मालूम बाटे? हाँ चिथड़ू, हमका सब कुछ बढ़िया से मालूम बाटे। बैठा। पूछा चिथड़ू, का पूछत आ, हमका सब मालूम है। का ए छनक्की भौजी, बाबू तो मोर बियाहवा खातिर मान गइल बाड़े। अगर मोर ससुररिया में जइबो तो मेहररुआ से का पूछबो भौजी? चिथड़ू, जब ससुरारी जाया तो ओका कहि देहा, तहार दतवा कैसे बा, हमका आपन दतवा देखावा। ए भौजी, ई तू का कहत बाटू? अगर दतवा के पूछब त का मोके दतवा से बियाह करे के बा का? मोके तो वो लड़किया से बियाह करे के बा। लेकिन दतवा तो देखे के जरूरी बा। ठीक बा ए भौजी, पूछ लेबो कि तोहार दतवा देखे के बाटे हमरा के। और का पूछल जाला रे भौजी? और कह देहा, चल के हमका देखावा, गोड़वा पे कुछ एहमू ओमू त नहीं है तो है? ओका कहबे हम? हाँ, कह देहा, हुआँ से हुआँ ताई हमका चल के देखावा। हाँ। हाँ। थोड़ा तनिक डांस न कराए ले भौजी, ओकरे सथवा हमहू नाच लेबे थोड़ा से। तो नाच लेहा ना। कहूँ हमरा के चाप के मारे लागी तब रे भौजी का करब हम? जिन नाचे हुआँ, फिर जब घरे आया बियाह होई जाए तब लइके नाचे खूब। अरे भौजी, तोहरा के भैया देखल गइल रहले तो का ऐसे का पूछे रहले तोसी? हमसे तो कुछु नहीं पूछे रहे। हाँ। हाँ। मोके तो कुछ समझिन में नइखे आवत। मोर तो पहले बियाह होता न रे भौजी। पूछ लेहा, खेती बाड़ी में घास ओस छोले आवत है? इहो कौनो सवाल होखेला रे भौजी? घास छोले से का करावे के है? खेती बाड़ी यह ना करिहे तो के छोले घास ओस? चल ठीक है रे भौजी, हम पूछ लेब। और का ए छनक्की भौजी, तनिक तोरे साथे डांस कई के देख ली का कि हम अपने मेहररुआ साथे कैसे नाचब? हाँ? चला नाच ले तू। कौन गाना गाई रे भौजी? जौन तोहका नीक लागे उहे गाय के नाचा। ठीक बा, हमका तो एक गाना अबे बहुत ट्रेंडिंग में बा, उहे गाना हमका आवेला, उहे के गाय के नाच ले तनी तनी के। नाच ले। ठीक है रे भौजी। हाँ, बड़ा नीक है। हाँ, तो ऐसने नाचब रे। अब तो अब अपन खाना उना बनाओ, हम जातानी अपने घरे। जा। छितरुआ का बियाहे का कहि देनी कि हमका परेशान करके भगा देहे बा, हमरे कुछ समझ में आवत नहीं न। का रे सारे, कहाँ से बियाहे के डंका कुल गाँव भरे में बजावत है रे? हाँ? अरे सारे कुल पदरौका कहाँ तो हम बियाहवे न करब। जा। जा हे बाबू, हमार बियाह ना करइबो, तो हम एजे लोटे लागब, हम जाबो न करब घरे दुआरे। अरे उठ के चला, चला सारे, नहीं तो वहीं लागब लतियावा, तो वहीं हो जाबा सही तू, जाने कि नहीं? तो हमका बहुत डांटो, तो हम लोटे लागब, जे हमार बियाह कराए ना, तो जान लियो, हमार बियाह कराइबो कि नहीं तू? नहीं तो मो घरे ना जाबो। चल भाई, उठ, आज गरवन खा दे लोग, कतौ से बातचीत चले, तोर बियाहवा हम करा देबे, चल। हाँ, तो मोर बियाहवा कराइबो, तब तो हम चलबे करबे। चला, हाँ। उठ के चला, हम तोर बियाहवा करा देबे। हाँ, अगर ना कराइबो ना, तो रतिया में तोहार टंगरिया पकड़ के हम बहाए अउबो तो। हाँ, चला, ठीक है, चला। जाने रहे, हमरे साथे धोखाधड़ी ना करे। चला, तोहार बियाहवा कराओ, चला। हाँ, बताई देत हई तोके। चला। चलो।